नमस्कार दोस्तों, मैं हूं रमेश दुबे रमेशवा और आप देख रहे हैं उन्नति फिल्म्स हाउस। दोस्तों, कई दिनों से मैं आपसे मुखातिब नहीं हो पाया, वीडियो के माध्यम से आपसे जुड़ नहीं पाया। कुछ ऐसी घटना दुर्घटना आई हमारे सामने, जिसकी वजह से हम आपसे मुखातिब नहीं हो पाए, इसके लिए हम क्षमा चाहते हैं। लेकिन ऐसा नहीं है कि हमने वीडियो बनाना बंद कर दिया है या शुभ विवाह भाग 22 के बाद हम काम नहीं करेंगे, ऐसा बिल्कुल नहीं है। लगातार आगे चल करके भाग 24, भाग 25, भाग 26, 27, ये लगातार आपको मिलता रहेगा। सारे रीति रिवाज, सारी परंपराएं दिखाने का जो हमने आपसे वादा किया है, हम जरूर प्रयास करेंगे वो सब आप तक पहुंचाएं। और सबसे बड़ी बात, वीडियो देखें तो आप लाइक कर दिया करें, शेयर कर दिया करें अपने नातेदारी रिश्तेदारी में। और आप सबसे निवेदन है, जितने भी अवध क्षेत्र के बाहर के लोग हमें देखते हैं और जो भी अवध क्षेत्र के दायरे में रह करके हमें देखते हैं, उन सबसे अपील है कि वीडियो पर प्यार बनाए रखें, हम पर विश्वास बनाए रखें। आपका ये भाई हमेशा आप सबके मनोरंजन के लिए, आप सबके शिक्षा के लिए, आप सबको संदेश देने के लिए, आप सबको जागरूक करने के लिए वीडियो लेकर आप सबसे मुखातिब होता रहूँगा। जय अवध, जय अवधी, जय श्री राम। अरे जुग जुग जिए दुल्हा, ओ दुलहिना जुग जुग जिए। अरे जुग जुग जिए हो रामा, जुग जुग जिए। अरे जुग जुग जिए दुल्हा, ओ दुलहिना जुग जुग जिए। अरे हमका ना ताका, आटा गूथो। हाँ, हमका देखे पूर न लागी। आटा सानो। हाँ, ओ फटाफट पूड़ी बेले रहो तू सबे। पूड़ी बेल बेल पहुँचाऊ। हाँ, उहाँ कराह मा पूड़ी परे, ओ गरमा गरम छनाए। और जवारू जी आवत जात है ते खाए। लुटावन पता नहीं कहाँ गायब है। हाँ, लागत है अपने मेहरारू मुँह झाँके गया है। ओ लुटावन, अरे दादा, बैठ गया है ये सब जवार के मनई, इनका खवाऊ। हाँ, परसो। हाँ, परसो, पहले पतरी परसो। हाँ, पतरी परसो। कोई और थोड़ो है भैया, सब अपने करे के, सबे खाई लो चार जने। हाँ, हाँ, गंगा नहान भैया, ई नाय मानी नहीं भैया। मास्टर साहब मनबे नाय कहिन, हमरे सार सर आज कहेन कि तू हुएँ करो बहनोई, तो हम कहा ठीक है, लेव आपो खावा जाए। आओ, ठीक हो? बस आशीर्वाद दो, कोनो में पार हो जाए। ले बच्चा। हाँ, हाँ भैया, बहुत बढ़िया किहो। ऐसे सभे एक दूसरे से ले लियो। अकेले दौराहट है, झिनकनवा चैतराम पूत पता नहीं कहाँ गायब है। तुमसे कह रहा चारपाई लदावे चले जाओ, अभी तक लौटे नहीं है, अभी तक नहीं आया। हाँ, परसे रहो, परसे रहो। हाँ, वो वहाँ लापरवाही ना करो और ठीक से खवाओ। हाँ, खूब दबाए खवाओ। कोई एक्को पटीदार भैया द्वारे दिखाए नहीं पड़े। ए लुटावन हो, उल्टा ना बोलो, नहीं द्वारे चला जाओ। हाँ, नीक नीक बात करो। यही में सबका जान लीन जात है, आजमाए लीन जात है कि के का है। देखत हो, अकेल परसित खवाई थे सबका। लो भैया हमार, गलत कही थे भाई? हाँ, हाँ, बस ठीक है, ले जाओ, ले जाओ। हाँ, पूड़ी ले जाओ, पूड़ी धराओ। अब ओकरे बाद लेके आओ सब्जी परसाओ। हाँ, परसाओ सब्जी। ए भैया, सबे ठीक से खा लिया हो। हाँ, पहिल पहिल लुटावन ठानी नहीं कुछ। अरे कनौलाल भाई, बोला ना करो, कुरकुर कुरकुर बोले शुरू कर दियो, या तो आओ अपना बूते परसो। तो परसित तो है, पूड़ी दे दी है ना, सब्जी दे थे, बहुत बोलत हो भाई। हमरे बोले बेकार लाग गा, हमरे बोले बेकार लाग गा, नहीं, नहीं परसो। झिनकनवा कहाँ गा? अरे भैया, झिनकनवा गवा रहा चारपाई लदावे। अरे पता नहीं कहाँ है वो, अभी तक दिखाई नहीं पड़े। लेव आप लोग खाओ, आवे चाहे धस जाए। अब ठाड़ का हो, ले आओ पानी बरस दियो। हाँ, झिनकन के चक्कर में परा हो। आवत होई, या काम सौंपा गा है, ओका उ काम निपटाई तब तो आई। लो पनिया ले लो। पनिया ले लो तो पुड़ियो तई मंगाओ। हाँ, पुड़िया लाई थे भैया। वह आइगा झिनकनवा। का भैया? ओ झिनकन। हाँ, का भा, चारपाई लायो? दुकानी पे गए हुआ चारपाई लदाए के, वो पार ट्रैक्टर ट्राली पर, ओकरे बाद लेके आए ना, और सब बिछवा दियन बढ़िया, और का, तकिया रही, गद्दा रही, रजाई रही, सब बढ़िया बिछवा दियन, सब बिस्तरा लगवा दियन। नीक किहो जौन गयो और टेंट के दुकान से चारपाई लाद लायो और सब बहुत बढ़िया कइ दिहो। अब एक काम करो, उठाई इनका सबका पानी देख लियो, हाँ, और ये सब परसो खाओ, एक चक्कर हम परसे देई थे बच्चा, हाँ, ओकरे बाद तू ये सब संभाल लियो। जौन कहा था लुटावन तो सुनो, जाओ परसो खवाओ। इनके देख लियो, तई दादा के देख लियो, ये खाली आया है, खाली तोरे द्वारे खाली बैठा है, हुकुम डोलावत है, खाली हुकुम डोलावे जान तो कुछ कामो कइ लियो, तू नहीं पर सकत हो। हाँ, तो ऐसे कह के बैठे रहो बस। ओ भैया, चैतराम कुछ कहीं नहीं पाइन, कम से कम तू तो हो जो संभारे हो। ए लुटावन, सुनो हमार बात सुनो, तू अंदर जाओ, अब अंदर जाके देखो तोरे मेहरू हुआ, ये मेहरुआ मिलके उ डब्बा पैक करत रही, उ किहिन डब्बा पैक होई का हुआ, बेदी सेदी का सब देखो, जाओ, हाँ जाओ। हाँ जाओ, तो पर सब कोई बा। हाँ, आप चली तो परसे, तू जाओ अंदर देखो। पटीदारी वाली में। हमार दादा कहि गए, लो सबे खाओ, सबे खाओ। हाँ, एक एक पूरी खाओ पहले, हाँ, ज्यादा ज्यादा ना खाओ, नहीं कहूँ पेट गड़बड़ाई जाए तो सबके तो। बढ़िया बढ़िया खाए रहो भैया, तू खाओ। वाह, वाह चैतराम पूत, आराम से बरसाओ। हाँ, आराम से बरसा रहो बस। लुटावन उतै है, अंगना में गया है, कहूँ है, विदेश नहीं चला गया है, उतै है। हाँ, खा रहो भैया, खा रहो ठीक से। अरे ठीक से परसो भैया, ठीक से परसाओ। हाँ। ओ कनूलाल भैया, अरे जाने हो? का भा हो? ए, लुटावन, का भा? हुआँ मिठाई डब्बा पैक होइ गा है, नमकीन पैक होइ गा है, चाय चढ़ाए दीनी तोरे भयो। अच्छा, अच्छा, होइ गा तैयारी? हाँ, तिलकहरुन खत्तिर सब इंतजाम होइ गा है। हमका ई बताओ कि पहिले मिठाई जाई पानी पिए जाई? हाँ। ओकरे बाद में चाय, ठीक है, और साथे साथे समोसा चला जाए और नमकीन। ई सब साथे जाई। हाँ। तो अतरा पहुँच जाए, ओकरे बाद उनसे कह दो सीधे तिलक चढ़ावे खातिर अंगना में आई जाए। और अंगना में आवे, तिलक चढ़ जाए, तुरंते जेका खाए के ते खाई लिए, जेका नाय खाए के ते पानी पत्ता फिर से पी लिए, ओकरे बाद विदाई कइ दिए, वो अपने रास्ता, हम अपने रास्ता। गलत कही था? पहले ई बताओ, जवार के मनई खाई गए, सब निपट गए? बहुत ज्यादा नहीं बचे हैं, गाँव का थोड़ बहुत बचे हैं, कुछ चार छह मेहरुए बची हैं, बाकी घर भर हमरे हैं, जे नात बात हते बचे हैं, बाकी जवार के मनई खाई गया है। का बढ़िया। तू तो हमरे घर एक बारी आयो रहा। हाँ, हमरे अम्मा से कहो रहा कि तोहार बीमा कइ देबे। हाँ, आयो रहा। वाह, वाह, खाई लियो को, वाह, खाई लियो। खाई लियो, कोनो हमार रुपया लागी, बढ़िया, खूब खाओ, ए, खूब खाओ, खूब रेगा करो। का कहत हो चैतराम पूत? ए, आज परसों कोई रियागा ना होए, हाँ, नुकसान ना होए कोई। यही मेर परसों। ना आज नंगा दिखाई परे, अब्बे खाए के समय पइहैं, ना मोटकऊ भाई दिखाई परे, ना भौकाली भाई दिखाई परे, सबका जान लिहेन यही मा। अब किन बार सरपुते के तिलक ठान के सब जान लिहेन कनूलाल भाई, अगर कोई टिका और कोई द्वारे पर रह के हमार सब निपटवाए में बाझा है, तो अकेले एक आप हो। हम कब्बो आपका भुलाए नहीं सकित है, कब्बो उरी नहीं हो सकत है लुटावन। अब जान लिहो, कम से कम ई सोचो तो, कम से कम कनौलाल के तू तारीफ तो किहो, बहुत बढ़िया। पूरी छाने रहो और आटा साने में कमी ना रखो भैया, बेले रहो, हाँ बेले रहो सबे। तू हमका का ताकत हो चैतराम पूत? हाँ, नीक नीक परसों खवाओ। हमका बात बता दो। तो एक काम करो, पतरी में हाथ धोओ ना, पतरी में हाथ धोई नहीं जाती। हमार अम्मा कहती थरियो में हाथ धोई नहीं चाहिए, और ना पतरी में हाथ धोई चाहिए। तू खाई लियो तू, हाँ, नात बात आए हो लुटावन दादा के, हाँ, बाद में तू खाई लो, तब खेला जाए मुँह तू, हाँ। एक काम और करो, जे गावे वाली मेहरुआ है, तेका बलौआ भेजवाओ, पूरे गाँव में नौता, हाँ, आवे सबे गाँव में बजाओ। पंडित का बलवाई लियो, वहाँ अपन चौक वौक पूरा। तो हम जाई थे अंदरवा देखी जाए, जौन हुआँ बेदी सेदी बने के है, अंगनों तो तिलकिया चढ़ी, हुआँ के इंतजाम हम देख के आई थे, तब तक यहाँ द्वारे पे देखो। हाँ, जाओ, तू अंदर के व्यवस्था देखो, हम यहाँ देखी थे। ए, जिन करवा, हाथ धोआओ सबका, हाँ, हाथ धोआओ, हाँ, सबका दियो पानी। हम जाई थे, हाँ, तो हियाँ देखियो, ओकरे बाद में हियाँ काम निपटे, तैसे झिनकर का पठाऊ, उनके मन मीठा पहुँचवाऊ, पानी पीवाऊ, ठीक है? हाँ, बस ठीक।